अरे दादा रे, लागत बा लेट होइगा, बजारे जाए के रहा, कानी कहाँ बा हमार मलकिनिया, देखाती नाहीं ना, लाओ बलाई। मलकिनिया, अरे मलकिनिया। का बा बाबू? अरे बाबू के दादा, तोहरे अम्मा कहाँ गई? अम्मा हमरे ना हैं। अरे तोहरे अम्मा कहाँ गए हैं? अरे कहूँ गए होइहैं घुमंडा मारे, हमें ना पता बा। वैसे कमवा कौन रहा जौन इतना तिखार तिखार पूछत हा? अरे कुछ बात रही जौन उनका बतावे के रहा। अरे कौन बात रही, ओका हमहीं से बताई दिया, हम उनसे बताई दिया भाई। बतिया तोहिन से बताई दी? हाँ, हमहीं से बताई दिया, हम अम्मा से बताई दिया भाई। तो जाए अपने अम्मा वाली तिजोरी में से कड़ी कड़ी 500 वाली नोट निकाल लावा, हमें बजारे जाए के बा, औरो कुछ काम बा। और नोटिया तो हम निकाले लाउब बाबू, लेकिन बजारे जात हा तो हमरे ता चड्ढी खरीद लाया। साले 2 महीना भा हमही तोहे ता चड्ढी खरीद के लाए रहे ना, तोहर चड्ढी इतनी जल्दी फाटी गए? कितनी चड्ढी लागत तुहैं? और कितनी चड्ढी लागत हमें? सलिया भर में दुइये ठी खरीदे थे हमरे ता। और तोहे अकेले के ता सलिया भर में दू चड्ढी कम बा, 50 ठी लेवइया हा। हमें अकेले ता साल भर में दू चड्ढी कम हइये बा, कम से कम हमें साल भर में 10 चड्ढी चाही। साले तू एक साल में 10 चड्ढी काव करबा? हमें अकेले का 10 चड्ढी खर्चा बा, साल भर में हमें कम से कम 10 चड्ढी लागे चाहत है। और तू कहता काव करबा? कौनो खाए लेब हम ओका, उ खाए वाली चीज है? तो चल सारे अपने माई के लगे, उन्हीं से अपन कहानी बताओ, उन्हीं तोहे ता चड्ढी खरीदी है, हम तोहे ता चड्ढी ना खरीद पाउब। ठीक है, चला माई के लगे, उन्हीं से हम बताउब अपन कहानी। अब बहिनी मायो, आज इतना बढ़िया घाम पाए रहन हम पूरे घरे के, अपने पूरी देही के और पूरे कपड़ा लत्ता के एकदम बढ़िया सफाई कर डारन। हमके ठंडी के मौसम बा, पता ना इस घाम जल्दी मिले कि ना मिले। का हो, तोहरे दुनो जने आज यही मडराता, कहूँ बहरियाने ना है? सिक्कू के माई, हम बहरियाइन वाला रहन, एकदम पूरी तैयारी बनाई ले रहन, लेकिन जौन तोहरे एक ठे बेटवा बा एकमुता, ये अड़ंगा डाय दीस, बहरियाइन नाय दीस हमें। हमार बेटौना के अड़ंगा डाय दीस? आप पूछतिउ ना अपने बेटौना से के अड़ंगा डाय दीस, का हमसे पूछती हा? और सिक्कू भैया, का भा, काहे तू बेदुर काढ़े खड़ा हा? अरे अम्मा, का भवा का? कुछ ना भवा। ई जात रहे बजारे, हमसे कहिन 500 रुपया लाग दे, हम कहिन 500 रुपया लाग तो दिया थे, लेकिन बजारे जाता तो हमें ता चड्ढी खरीद लाया। ये कहता तुम्हें कितनी चड्ढी लागत है, हम तो ता चड्ढी ना खरीद पाउब। जाके अपने माई से कहा, बस ये इतनी बात भई माई, और कौनो बात भई ना है अम्मा। कहो सिक्कू के दादा, यह इतनी बात का तू हमरे लगे दौरा चलाया, अपना समाधान नहीं कर पाया का? आ कौन समाधान करी? हमही 2 महीना ना भवा इनके ता नई नई एकदम ब्रांडो कंपनी की दू चड्ढी खरीद के लाके दे रहे ना, इतनी जल्दी इनकी चड्ढी फाट गए। ये चड्ढी पर ये तो इनके ता चड्ढी ना खरीद पाउब। अरे सिक्कू बाबू, तुम्हें जनते ना, नई नई उम्र बा, नया नया लौंडा हुआ, खात हैं, दुधुआत हैं, गैस छोड़त हैं, चड्ढी ज्यादा फाटत बा, ये ले कहीं चड्ढी ले आवा, तो हम नाराज हो गया। नाराज होके हमर कौन बात रही, कई दिन तुम्हें ले आवे के रहा। अरे सिक्कू के अम्मा, हमहू के जो लौंडा रहन, हमहू खात रहन, दुधुआत रहन, टहरत रहन, लेकिन हमार चड्ढी इतना फाटत रही, हमें इतनी चड्ढी ना लागत रही। आ सिक्कू बाबू, तुम्हें इतनी चड्ढी ना लागत रही, ना लागत रही, लेकिन ये लौंडे के लागे, काहे एकदम अभी नौजवान पट्ठा है, बढ़िया ठांस के खात है और ठांस के गैस छोड़त है, और जो गैस छोड़त है तो चड्ढी फाट जात है, ये लिए तुम्हें इतनी चड्ढी लाग दी एक पर एका। वह तो माई के बताओ इनका, हम कचर के खाई थी और पछर के पादी थी, ये लिए हमें चड्ढी ज्यादा लागे और तुम्हें लाग देवे पड़े। वाह देखा, फिर गैस छोड़ी। आ सिक्कू के माई, चाहे गैस छोड़े, चाहे गैस के गोला, ओसे हमसे ना मतलब बा। हम साल भरे मा इनके ताईं केवल दुई चड्ढी खरीद पाउब, उतने में इनके काम चलत हो चले, नहीं तो रहाई दिए हैं। अगर इससे ज्यादा खरीदे के पड़े तो हम ना खरीद पाउब, हम घर द्वार छोड़ के जात हई। हमारे तनी कमाई ना आए ना कि हम साल भरे में इनके ताईं 10 ठी चड्ढी खरीदब। अरे सिक्कुआ, तो दुई चड्ढी में साल भर ना नघाए पउबी। अरे अम्मा, हम दुई चड्ढी में साल भर ना नघाए पाउब, कम से कम हमें साल भर में 10 चड्ढी चाही। काहे से कि गैस जौन बा, हमरे ज्यादा प्रेशर से निकलती बा, एले चड्ढी हमार ज्यादा फाटत बा। आ सिक्कू बाबू सुन लिहा, तू कहता दुई चड्ढी में साल भर नघावे, मैं कहता साल भर में 10 चड्ढी चाहिए हमें, कैसे काम चले? जैसे काम चले तोहार वैसे चलावा तू, हम ना चलाए पाउब। हमार जितने कमाई ना है ना, ओसे ज्यादा हमके चड्ढी थोड़ो खरीद पाउब। आ सिक्कू बेटवा, देखा तोरे बाबू गुस्साई गए और घर द्वार छोड़ के चला गए। अब तू जिद न करा बेटवा, जौन तोहरे लगे हुए चड्ढी फटी पुरान वो पहिना, और ना हुए तो टूका लपेट लिया, लेकिन बेटवा चड्ढी खरीदे का तू जिद न करा, अब मान जा बेटवा। अरे अम्मा, हम एकदम मान गएन, तू बिल्कुल चिंता ना करा। हमार चड्ढी फाट गई बा, एकदम धुर्री धुर्री उड़ गई बा, लेकिन तबो हम चड्ढी ना खरीदब, टूका पहन के काम चलाए लेबे, लेकिन एक शर्त बा। आ कौन शर्त बा सिक्कू बेटवा? और शर्त यह बा अम्मा कि हमें तो टुकवे खरीद दिया फिन। अब पगौती कटऊ, तुहे पहिया उठाए ले जाए। अगर हमार टुकवा खरीदे क हैसियत होत, तो हम तोहे ता चड्ढिया न खरीदित, का करे हम तोहे ता टुका खरीदित? अबे कूद के मारब एक हेड़ा, तोहरे देहिया जितनी पाँजर बा, सब बटुर के दोना होइ जाए। आँख देखाउबा तो हमें। तू मरबू हमें? और का? मार के देखावा तू हमें, अब्बे बताई तोहार हम। हे देखा, एका पगौती काटे का, ये हमें घुड़की दियत बा। रह जा हिया कटऊ, बताई तोहार हम। अरे माई रे! और तुम्हें पहिया उठा ले जाए, अबहीं तो अपने माई के मारे घुड़की दियत रहा, और फिर वहीं अपने माई गोहरावता। आज हम तोहार देहिया दोना कइके छोड़ब, होइ जाए चाहे जवन। जितनी गर्मी रही तोरे देहिया में सब एक्के दाँव निकार दिहन हम। गिधारन से उतने दुलार करा जितना चल जाए, काहे ज्यादा दुलार आँखी में अंगुरी।